हे भइया झिंगन, कहाँ जात है तैं? का है? कहाँ जात है? कत्तो ना, ऐसे गाँव में जात है। का रे सारे, देखत है हमार एतनी तबीयत खराब हो भइया, हमें दवाई ववाई देवाई देते सारे, तैं गाँव में का करे जात है? कहाँ पैसा जौन तोहें दवाई देवाई दी? तू सरऊ 300 रुपया कमात है, रोज जाके ठीका पे दारू पी जात है, हम ऐसे ही मरत है। जब 300 रुपया में तोहार दवाइये न होई, त का करी, जाके पी आइला। झिंगना, कौनो इंतजाम कइके भइया हमार दवइया कराए दे, नाहीं त हम मर जाब झिंगना। कैसे दवइया कराई, तोही बतावा। अरे सारे, दुनिया बहुत बड़ी हो, चंदा लगाए दे, 10-20 रुपया सबसे मांग लाओ, हमार दर दवाई कराए। सारे दुनिया ऑपरेशन कराए देत बा चंदा मांग मांग, त हमार दवाई ना करवाए पावत है। तोहरे खातिर गउँवा वाले चंदा देइहैं? ए सारे, काहे ना देइहैं गउँवा वाले? ठीक हो, जात ही मांगब। जाओ मांग के लाओ भइया, कैसो हमार दवइया कराए दे झिंगना। हे भइया। का भइया? हमरे बाबू क बहुत तबीयत खराब हो, दवाई ना कराए पावत हई, पैसा हमरे ना बा, कुछ चंदा दे दे। अरे भइया, ला चंदा तुरंत ला, ये मुसीबत बना दे तो कब देबे? ला। ठीक बा भइया। ठीक भइया। हे भइया। का भइया? हमरे बाबू क बहुत तबीयत खराब हो, दवाई करावे भर के पैसा ना बा, कुछ चंदा देते, दवइया कराए ले। तबीयत बहुत खराब है? हाँ भइया। हे भइया, हमरो बहुत पैसा त ना, ये जात रहे चीनी आने, 20 रुपया ले रहे, लइया भइया। ठीक बा भइया, भगवान तोहार भला करें। जा, जा भइया, दवाई करा, ठिकाइहैं तोहार बाबू भइया। सरवा बिन नहीं, पूरा गाँव घूम घूम चंदा मांगे हैं, खाली 230 रुपया इहे मिलल हो। का भइया, बिन्नही से तू निकरा है चंदा मांगे? केतना चंदा मांगे, हमरे दर दवइया भरे कुछ पैसा पाया? बे कमरदवा, आज तू हमें कमवो प ना जाए दे, पूरा गाँव घूम घूम चंदा मांगे, खाली 230 रुपया मिलल ला हमके, उतने में तोहार का दवाई होई, हम अपने दवाई ले ले। आपन दवाई ले ले, हैं? और का? हम हाथ जोड़त है, तू हमार दवाई करावे के हाथ भइया, बिल्कुल हम मर जाब, चली। कहाँ तोहार दवाई हम कराए पाई? हट सारे, हमरे कपड़ा पे का पियत है, भाग सारे, नहीं तो। सारा उ नहीं, चंदो मांग के हमरे नाव से दारू पी जात है।